करवा चौथ का व्रत मैंने रखा हो, करवा चौथ का व्रत मैंने रखा, लाज मेरी भगवान निभाएंगे, विश्वास जब तक ना तोड़ूंगी, स्वामी जब तक मेरे घर ना आएंगे। करवा चौथ का व्रत मैंने रखा। भैया बहिनी लोग, करवा चौथ के आप सबन के ढेर सारी शुभकामना, वो हमरे तरफ से। करवा चौथ आवे वाला बा, देखो लीप सहित के तैयारी, साफ सफाई कैली। तनका साफ सफाई भय रही तो घर द्वार चमकी। भूखी प्यासी रहत बा तो जने दिन भूखा रहबे ना, वही दिन कई ना जाई, काहे निराजल रहे के रहत है ना, तो यही से अब कुल काम करवैली नैहरे से, हो सके करवा आवे वाला हुए। अरे मटकनऊ, अबहीं तू घरे लीपत हियऊ? केतना देर लीपत लागी, हैं? वह कहन बजारे जाए पर, चली जा बजारे साड़ी वाड़ी खरीद लाओ हमरे बिटिया खैती, तो तू अबहीं घरे लीपत हियऊ, कब जाबू? अब इहे तो हमार देहिया सुलुगी गया है बूढ़ा, बहुत जोर से गुस्सा लाग बा, मैं का जाने लिहो। हाँ, नहीं तो यहाँ से नीचे से नहीं बताए पा रही हूँ, इतना मेहनत से लीपी तो बाटा सुबेरा वैसे, और तू आई चप्पल पहिर के गोड़िया दियो। जा वहीं लीपो सैतो, अब गुस्सा लागी हम छोड़ के चली जाब, ना लीपब, ना सैतब, ना बघारब। लीप सैत का चिकन करो, चप्पल पहिर पहिर सब जो गोड़िया भेज दी है। ये तो लइका तो लइका, एनहु लइका भई रहा थी एकदम से। अरे भैंसियो, हमरे घर द्वार तू हम्मे बोली सुनावत हियो, दूसरे के बोली सुनाई, हम्मे ना सुनाई, समझियो कि नहीं? तुहे आ रहन बुलावे कि चली जा सड़िया ले आओ, हमसे बाजव ना, कर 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 लगाई दिया थियो, तिहो त्योहार में कर कर लागत थियो। जाती हूँ नहीं ले आओ, हमसे का करे आ रही कहा है? अरे अपने बिटिया खैती लाओ तो अपने मन के लाओ, हमरे मन के लइबो। अरे कहूँ ले आई तो कहबू बेकार बा, बेकार बा। जाओ लेके आओ, हम नहीं जाबू अब लावे, जानी कि नहीं? अरे जब तू ना गयू लावे, तो एका जान लिहू तरस जाबू नैहरे साड़ी पहिरे खाती। उहे साड़ी उठाए के अपने बिटिया के दे देब जौन तोहरे नैहरे से आई। नहीं सीधा से इज्जत से लीपब सैतब छोड़ो, अब लीप सैत जाई बाद में। जाओ पहले साड़ी और पूरा करवा चौथ का सामान लेके आओ मेरे बिटिया खाती, भेजवावे के बाय। बनवारी से कह दी ले जा दे के आवे। और नाही तो ये जान लिहू जितना नैहरे से तोहरे सामान आई, सगरऊ सामान अपने बिटिया के भेजवाई दे, पहिरे के तरस जाबो तू। अरे मोरी मैया, आज तो बुढ़िया मिर्चा अभी आई खाती है। केतना जैसे जोश होई गा है, देखो दादा, नॉर्मली होई जाई, जाई सड़िया ले आई, नहीं बुढ़िया टोढ़िया सही न पहिरे दी हम्मे। ऐ होई जाए दियो, करवा चौथ के तैयारी करबा, अपने पति के सुहाग के त्योहार हुए, ऐ होई झगड़ा कल्ला यहर हुए दियो। जाई ले आई एकरे बिटिया खैती बुढ़िया टोढ़िया के, नहीं टोढ़िया कहूँ हमरे नैहर वाला सामान सही न उठा दे, इतना महंगा महंगा साड़ी आई, कुल इतना बढ़िया बढ़िया सामान आई, और कुल कहूँ उठा देगी तो हम तो सही न पहिर पाई। चलो ठीक बाटे। लाओ, पैसवा जाओ लइके आओ, जाइत बा, जाइत बा, ले आइत बा सामानमा तोहरे बिटिया खैती। आ भेजवाओ अपने बिटिया का। ये भैंसिया हम्मे यस तस समझे हैं, जानत ही नहीं बुढ़ाई गई, तनके हड्डी में जंगरई ना बाय, या कुछ कही ना पइहैं, बोली ना पइहैं। अरे अबहीं तोहरे अइसन का हम ना नकुना से पानी पियाइब, या का जाने लिहू मटका। लाओ बूढ़ा माता पैसवा लाओ, नहाए वहाए का आई गए, जाई बजरिया, ले आई तोहरे बिटिया कुल सामानवा, अपने नंदिया का। ले मटकनो, 1000 रुपया बा, 1000 महिया 500 का साड़ी ले लियो, और 500 का कुल सर सामान ले लियो, जौन मेकअप वेकअप का सामान हुअत बा, चूड़िया तरकी कुल ले लियो, ठीक बा? और सारा सामान ले आयो, बिहाने भिजवाओ बाटे हमरे बिटिया का, जौन जल्दी पहुँच जाए, ब्लाउज व्लाउज सिवाई लिए। हे अम्मा, का करे हुआँ भेजबू? यहीं सिवाय उवाय दियो, साया वाया सिवाय दियो, ब्लाउज सिवाय दियो, यहीं से भेजबू कुल सिवा सिवाय का तो बड़ा नाम होई कि होन के नैहरवा से सिवाय उवाय कुल चीज आवा है। ई बात तो सही कहा दे मटकनी। एक काम कर, ते जा लइके आ पहले सड़िया, अंदर नीक दिया कलाई गुलाबी उलाबी कलर ले आए, काहे कि लाल गुलाबी है कुल चलत बाटे करवा चौथ में, कौनो बस कलर ना लाए। त लइके आ, हम यहाँ सिवाय लेत बाटे। अरे बगलिया जिनी सियत बाटी, हम सिवाय लिया। ते जा लइके आ। हमरे दाई बूढ़ा के पैसा नाई निकलत। आ देखा बिटिया का दाई, कहा कि हई, ले आओ सिवा दे। खर्चा करो बूढ़ा, कौनो दिए तो खर्चा करो। हम्मे नाई देती वैसे खर्चा करो। अब 1 रुपया भैया मांग लिए ना, तो बुढ़िया का मरजाल है कि 1 रुपया हमरे हाथे धइ दिए, कहीं हमरे हइये नाई। आ देखा बिटिया के सामान लावे खातिर 1000 रुपया निकल गया। अरे बूढ़ा के पैसा नाई है, पैसा कमी नाई है बूढ़ा के, लेकिन अब जौन कहा बिटिया पतोह में तो फर्क होता है। अरे अब बिटिया दी है कि पतोह दी है, जौन कहा है ना सारा काम बिटिया चली जाती तो पतोह करत ही, तो और दिए के होता तो बिटियन का दिए थी। अरे मानो तो सबका मानो, दोनों मानो, थोड़ी केहू कहा था कि ना मानो, लेकिन बिटियन का जितना मारी उतना पतोहन का नाई। देख लियो 1000 निकल गए। या कदी ना भैया, ऐसे हम शैम्पू खरीदे मांग लिहन, कहे नहीं कि अम्मा हो 1 रुपया दे दे, एक ठो शैम्पू ले ली, बार धोबा। अरे 1 रुपया हमरे बुढ़िया के नाई निकला, 1 रुपया जवन कहा देखो आज 1000 रुपया निकला। ठीक बाटे अम्मा, जाइत बा लेके आई। अरे मटकनऊ, अकेले जाबो? अकेले जायो ना, ललकी के बुलाई लियो, ना हो दखिनाही के बुलाई लियो, तीनों जनी साथे रहबो तो ठीक रही। अकेले ना जायो, बर बाजार में अकेले ना जाओ, कहूँ हेरा वेरा जाओ तो कम से कम एक जनी तो रहिए बतावे वाली। जाओ, कब दोनों बुलाई लियो। अरे बूढ़ा, कहूँ लड़िका थोड़ी है जौन हेराई जावे। अरे हम सब लड़कन माई है, इतना थोड़ी हम भुलक्कड़ है कि हम केहू हुआँ हेरवाई दी। भलबे से बलाई ले दोनों मिली के। अरे ए ललका, दखिनहा, आओ हो, चला जाए बजरिया। आओ जीजी हमरे घरा, ये बाटेन हम। आओ तब यहीं से चल दिया जा, का आई वतनी दूर फिर दोबारा फिर वापस लौट के जाई। ठीक बाटे बहिनी, आई थे। अरे दुकानदार भैया, तनिका बढ़िया बढ़िया साड़ी देखौते हो। अरे आंटी जी, साड़ी का देखत हिया, वो लाइन लाग बा, इतना बढ़िया बढ़िया साड़ी बाटे, पसंद तो करो जौन तुहे पसंद हुए। इतना सुंदर सुंदर साड़ी है, अब एमहन से काव देखाई? देखत हिया, वो लाइनिया से लगाई दिहे है कि जौन मन कहे जौन ले लियो। अरे बूढ़ा, तू आयु? हाँ पतोहू, सोचन हमहू ले अपने बिटिया खाती साड़ी वाड़ी भेजवाई दी करवा पहिया। अब ऐसे थोड़ी ठिकात बाटे, वस तो नाई दे ले जा, लेकिन करे वो तो दिए परत है, ना दियो तो बेइज्जती कितना होत है। अरे भैया, तनिका नीक देखाओ, हल्के दाम में देखाओ। ई तो हमें कुल महंगी महंगी लागत बा, इतना महंगा नाई लेत है। अरे 500-500 के रेट में देखाओ। कहो जीजी, 500 के रेट में तो लेबू? हाँ रे दखिनाही, बूढ़ा कहिन ना 500 का सड़िया लियो, 500 का कॉस्मेटिक सामान कुल ले लियो। अरे दुकानदार भैया, अरे वो सड़िया देखाओ जौन आवा है चुनरिया मॉडल में, यहाँ 500-500 तक मिल जात बाटे, वो सड़िया देखाओ, अभी नया नया मॉडल चला है। अच्छा, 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 रुक जाओ, रुक जाओ, दिखाता हूँ आंटी जी, रुक जाओ। वो वाला भाजी हो, वो तो है ही ना रखा, अभी नया नया आवा है। अरे दहिजरी पुतऊ, तू का सबका आंटी आंटी करे हो? आय, मने तोहसे हमरे बड़ी हन का? तोरे उम्र का बाटे, आंटी आंटी अब कहो ना, का जान ले बहिनी बच्ची नहीं कह पावत हो। आज इन समय का आंटी बनाई दिहो है। अच्छा ठीक है दीदी जी, ठीक है, कोई बात नहीं, सॉरी सॉरी। देखो दीदी जी, देखो ये सड़िया कहा थी, देखो ये अच्छा है। हाँ, ये मिल जाए 500 तक। हाँ हो जीजी, ई सड़िया नीक लागत बा और दामो 500 है, लइ लिही है जीजी अपने नंदिया खातिर ना। हाँ ठीक बाटे, हमें तो नीक लागत है, लइ लिही है सड़िया, ज्यादा बवाल ना पाला और यहाँ टाइम वेस्ट ना करो। चलो बस और सामान तो लेबे। देख रे ललकी, सड़िया नीक है। हाँ हो जीजी, यह सड़िया तो हम कहत रहन, यह हम कहत रहन अभी नया नया निकरा है, यह लइ अपने नंदिया खातिर, हमहू अम्मा में की एक ठो लइ ली थे। अब दखिनहा लइ लेते हैं, बूढ़ा बैठी ना लइ ली, सजनी लइ ली में की। या दुकानदार भैया, चार साड़ी पैक कर दे में की। हाँ हो दुकानदार भैया, पैक कर दे। अब देखत हियो भैया बहिनी लोग, हमरे नैहर से सगरो सामान करवा चौथ के आई ग बा। अब खाली हमें भूखी रहे के बा। अम्मा हमरे देखत हो कैसन सगरो व्यवस्था कई के अब भैया के हाथे सवेरे सवेरे भेजवाई दी। अब भैया आए रहे दई के चला के, कहन भैया रुको, त कहिन नाई दीदी रुकब नाई, आ का ना है तारे भौजी भूखी रही है, तब कैसे रुक पाइब। अब वहाँ के तैयारी करे के बा बहिनी, देख लियो चाउर धान कौनो मेर के यहाँ वहाँ से व्यवस्था कई के चौरो भेजवाई दिही। आ जवन कि इतना पानी बरसा है कि व्यवस्था करे भरे के नाई रहा, लेकिन यह हुआ महतारी त महतरिये हुआ थी, यहाँ वहाँ से व्यवस्था कई के भेजवाई। का नाम है त परसों भूखी के रहे, अरे परसों नाई, अरे काल रहे के। आ जानत है भैया बहिनी लोग, चामे जीभ लामे चला जात है, तनी गलती होइ जात है, माफ किहो। तब अब भूखी त रहे के बा। आई ललकी दखिनहिया भतार काटी नाई देखाती है, कह रहन कि अवती तो समनवा देख लेती हमरे नैहर से काव काव आ है। अब का जनी कहाँ गई हैं घर दुआरिया दिया, जगह दीत बा आई हैं तब देखी हैं। अरे दखिनाही, ई बड़की जिज्जी का कुल समेट के बैठी हैं रे? इतना सामान धई के कहाँ से आई गए? इनके हियाँ से लागत नैहर से आई गए का? चलो पूछा जाए कि इनके भैया लाग दई गए हैं। हमन के भैया तो भैया में नहीं गिन, अम्मा कहिन संझा भेजबे। अच्छा चली पूछी काव काव लाइन। हाँ ललका जिज्जी सही कहियो। अब बहिनी कुल चीजें मगाही मारे रहत ही, लागत है इनका भैया ही भेजवाई दीन सामानवा। आ का ना है, अरे इनका छरक छाटे हर बार कान हाली हाली कुल व्यवस्था कई दिए थी, अब भेजवाई दिए थी। हमरे मक तो तबीयत खराब है, का करी, आई तब आई, नहीं जय सिया राम। जौन धरे है वह पहिर ओढ़ लेब, आ जाबे बिहान चूड़िया उड़िया खरीद लाइब। सुबियरे संझा के रहे के बा, कवन दिक्कत बा? कुलिया तो देखे के परत है कि खाली वह ले बैठी रही कि भेजे तबो नहीं सहारे रही। भेजिए तो ठीक बा, ना भेजिए तो जौन बा वह पहिरा जाई। आ नाही दखिनाही, ऐसन बात नाही है, होइ सके काल सुबेरवा भेजे, ऐसा झोंक तो पूजे के बा भला है, कवन कहीं सुबेरवे पूजे के बा। आ करवा चौथे के दिना भेज दी है, अब इनके अम्मा भेजवाई दी, कहीं नहीं आगाही भेज दिया, अपन व्यवस्था करे रही है, ई ना रहे कि ना आ है, और का। अरे बड़की जिज्जी, आई गे का हो तोरे नैहर समनवा? या कान जाए देखी आई। हाँ, आई गे, कब्बे नाई लाग दई गे हमरे भैया, आ हम कब से अगवरी था तोहरे दुइ जन का देखावे खैती। अब बताओ देखो, आई के कुल समनवा नीक बा कि नाई नीक बा? कहन तनी ललकी दखिनही देखाई दी वननो, देखिए तब बताइए नीक बेकार कैसन बा। अब ऐसे नीक आ है बहिनी, नीक बेकार जवन आ है उ तो हमरे लिए नीक बा, लेकिन तोहरे सब बताओ कैसन बा। आ हमार जिज्जी, एम्हा बतावे वाली कवन बात है दादा? इतना सुंदर सुंदर सामान आया है, अब काव बताई, इतना सुंदर का साड़ी बा दादा, देखो बनारसी साड़ी भेजे हैं तहार अम्मा। आ करवा चौथ के देख लियो कैसन चलली मलनी सजाए के करवा वरवा भेजे ही दादा। बहुत मोहात ही तहार अम्मा बड़की जिज्जी, तुहे लागत है। अ सगरो सामान दई दी सिंगार का, और का चाही? इतना सुन्नर सुन्नर भेजे ही, एमा कौन नीक बेकार वाली कौन बात है बड़की जिज्जी? पहिने ओढ़े के बा, सिंगार के सामान नीक बेकार नाई कहा जात। हाँ ललका, सही कहू, हमार अम्मा तो हमा बहुत मोहात ही, आज से नाई बहिनी, शुरू से बहुत मोहात रही। वहाँ रहन तब नहीं कौनो चीज के दिक्कत रहा, आ यहाँ आयन तो कौनो तीज त्योहार परत है बहिनी, तो तुरंत ही भेजत ही। ई ना रहा कि केउ गाँव गढ़ी ताना मारे, नाई सास नंद ताना मारे कि उनके नैहर से कुछ नाई आ है। आ बहिनी ललका, जब कौनो तीज त्योहार परत है, चाहे बहिनी थोड़ा ही सामान भेजे, लेकिन भेजत जरूर ही। अच्छा ललका, ई बताओ, तोरे अम्मा भेजी कि नाई भेजी? अब बड़की जिज्जी, अब फोन किया रही अम्मा कि का ना है बहिनी हो, तो का, केउ है नाई घरा, और करवा के दिन सुबेरवा भेज दियब। कहन ठीक बा अम्मा, का करे के बा, सझवा क तो करे के बा पूजा पटवा, सुबेरवा भेज दियो। हाँ ठीक है, वो ठीक बा, कवन दिक्कत बा, सुबेरवा आ जाई तबो कौनो दिक्कत नहीं। अरे दखिनाही तोहरे? अब बड़की जिज्जी हो, तहार बात थोड़ी चलावे के है। हमरे बहू के तबीयत नाई ठीक रहत, अम्मा को नाई रहत है, आई तो ठीक बा, नाई आई तो ठीक बा, के लइके आई? बूढ़ पुरनिया मनई है, बाऊ रहत रहा हर साल लाइके दई जात रहे, अब की बाऊ के तबीयत नाई ठीक बा, देखा जाई, नाई आई तो जौन धरे आई कोर पोर वही में की पहिन लियो। जानी? हाँ दखिनाही, कवन दिक्कत बा रे? कौनो जरूरी बा? हर साल आवत रहा, नाई आए तो कौनो माख ना करियो, जब तक तबीयत खराब है। अच्छा सुनो, तब तैयार होए हई, सब जनी आ जाओ हमरे छत पर, ठीक बा? अब बिहान तैयार होए होए छत पर पूजा जाई, सब जनी इकट्ठा, त बड़ा नीक लागी। बड़की जिज्जी बड़ा मजा लियत ही। आ जानत ही हमरे नैहरे वाले थोड़े गरीब दुखिया है ना, इन्हें पूछब जरूरी रहत है। आ हमें बुरा नहीं लागत है। बताओ, सबके नैहरे से आई, हमरे नैहरे से नहीं आवत है, तो हमें दुख होत है, लेकिन करी तो का करी? या पूछे रही हैं, इनके बर्दाश्त ना रही कि ना पूछी। काव कहत रे दखिनाही? आयो हरिया मुहा कहि के। आ कुछु नाही बड़की जिज्जी, काव कहबे भला भाई। आ या सोचत रहे ना और का। अच्छा ठीक बा बड़की जिज्जी ना, तो आपन तू धरा उठाओ, हमरे सब बिहान तैयार होए है, तब संझा टाइम आवा जाई जब चांद निकरी है। हाँ हो बड़की जिज्जी, तैयारी वैयारी सगरो करे रहियो, आ जाइत बा, तनी रंगोली उंगोली छत बनाए रहियो, हैं? जाइत बा, हम बहिनी अपन व्यवस्था व्यवस्था करबे, आ हो सके सवेरे हमरे आइ जाए, तो अपन हमहू तैयार होइके नीक नीक से आई, त तीनों जनी इकट्ठा पूजा जाई। आ कल्लू बप्पा का, सलोनी बप्पा का, का नाम है, झिनकू बप्पा सब जने इकट्ठा रहिए ना, तो चांद मैया जो का नाम है, चलनी देखा जाई, तो बहिनी ललका जिज्जी अलग ही मजा रही, तो जरूर हमरे सब आए, ठीक बा, जाइत है।